लगत है बाबू, तू चार छेना ना, 40 छेना खाए है यार। अरे यार, 40 छेना बहुत होला। तोहर पेट जैसन है ना, लगत है 40 छेना खाए है तू। नहीं। आ बाबू, कैसे पेटवा दाबत है यार? अरे यार, पेट पिरात ह। काल गला बराते छेना खइले है का? हाँ यार, खाई लेहे रहे एक आखी। छेना गरम कइ देले है लगत है। सही सही बाबू बताओ, तू बराते गला का छेना खाए रहा है? ज्यादा नहीं यार, दुई पीस खाए रहे। झूठ जिन बोला, तू झूठ बोलत है। नहीं यार, तीन ठे यार, तीन छेना खाए हिला। तू अबहियो झूठ बोलत है। चार छेना, चार छेना खाए ला, इस पेट पिरात है। अबहियो झूठ बोलत है यार। बहुत खराब आदत है यार। नहीं तो। गैस निकलत हो, गैस। गैस निकलत है। तनी हटता, हमार लेटा देता, पेट पिरात है यार हमार। लगत है बाबू, तू चार छेना ना, 40 छेना खाए है। अरे यार, 40 छेना बहुत होला। तोहर पेट जैसन है ना, लगत है 40 छेना खाए है तू। नहीं यार, चार से चार, छह ठे आदमी खाई और कै ठे खाई मर्दवा भाई? भाई मर्दवा, तू चार छेना खा, अरे 40 छेना खाए है यार। अच्छा सही बता, तू कैसे पकड़े यार, 40 छेना हम खाए हिला? तोहर पेट देख के बतावत ही हम। पेट ज्यादा बढ़ गया बा? हाँ, तोहर पेट ज्यादा, हमेशा टोअत ही तो इतने हमारे हाथे मार। अरे यार, उ एक्का खइबा तबो पेट खुबियाला, एसे पेट ह फूलल। हम चार ठे खाई, हमारे इतना है। हटा यार, एकदम का करत ह। तू एक्का छेना में पादत है भाई? मर्दवा भइला, हम देखा 40 छेना खाइला तबो केहू के ना बताए। इतना तू पूजा यार, बहुत महकत ह दा तेरी की। पैसा महक ना, बम्बैया मन तू आइला, हमें पैसा मिलेला, पैसा। हम्मा लगा था कि तू मर्दे अथुआ खाए है का? का? का नाम है ओकर? सड़ल मेघा मतिन महकत है यार तू। तू कैसे पकड़ा तू? मर्दवा भाई नहीं, ऐसन पदता है तू भाई। हाँ, मर्दवा के की खाला सड़ी मेघा हो। छोला खा रहा बाबू। ज्यादा ना यार, दुई प्लेट छोला खाए रहे हम। तोहर पेट देख के लगा था 40 प्लेट खाए होगा छोला। ना यार, 40 प्लेट बहुत होला मर्दवा, नहीं तो 40 प्लेट के खाई? दू के बदले चार में 20 खपाई दे होगा। दू प्लेट छोला और 40 ठे छेना, बस इतना हम खाए है इला। इतना खाए? हाँ। एक पनीर क्या कितना खाए रहा? पनीर यार, दुइया बार पनीरिया ले मर्दे रही तो जा बम्पर सिस्टम में जाना था, तनी तनी कुल चीज खाई जाला, ढेर का ना खाई जात। बा मर्दवा। हाँ, ढेर खइले पेट बिगड़ाला, देखा हमार पेट बिगड़ गया। ओके कितना सज्जा में खूब इतना इतना जीत रहे सब पनीर जा। तो देवा वाले तो वहाँ बांटत हन मनमान खा, लेकिन हम ज्यादा ना खाइत, खाली थोड़ का पनीर, थोड़ का छोला, थोड़ का चाउमीन, बात समझत है? तू बहुत तेज चाउमीन खा रहा है, हमें लगा था तू 10 प्लेट खपाई दे। छोला खाई ले ली भाई, चाउमीन ना खाई तो से पेट और खराब होला। नहीं, तू जैसन पादे थे, ऐसा लगा था मैं 40 प्लेट तू हो खपाई होगा। बहुत सारा पादा है यार। हवा खुलत है यार। हम्मा लगा था तू 40 प्लेट चाउमीन खाए। छोला भाई पाँच प्लेट खाए रहे तो सही बतावत ही ना। अब देखा 9 पे आए ना, 2 के जैसे चार आयल बा। तू मर्दे हमरे पेटे में के कुल पूछ ना आवत है धीरे धीरे, एको ना छोड़त है तू हमरे पेटे में का बात। नमकीन कैसे खाए रहा, केतना मिलल रहा? नमकीन ज्यादा हम ना खाइत यार, वो खाली चिखना के संगे खाई जात है। हाई वाला कितना मिलल रहा? ई वाला? 80 वाला। 80 वाला ना, उ जाए के ठीका पी लेला 80 वाला। अच्छा, बड़का खम्मा कितना, कैसे मिलल रहा? बड़का खम्मा में लाइन आवाला। ए, हऊ वाला बड़का खम्मा। कौन? हऊ। उ वाला? हाँ, हऊ वाला। हटा भाई, जितना खाए ला कुल पूछ रहा है, तनी आराम करा था, हटा भागा। नहीं, पहले बतावा तनी, हम बड़का हटा, हम जाए को डॉक्टर के दवाई लेबा यार। चिकनवा का हम खाए रहा, सुगरवा कमरिया। हटा, बाथरूम जाए था हम। ए, पहले बतावा। अरे हटा, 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 हमें बर्दाश्त ना होतो। ए, पहले बतावा। रुका, हम जाए था। ए जी। अरे भागा था, बाथरूम लगल हो। देखा, उनकी आइडिया से कुल बात पूछ ले, एको बात ना बचे। अब काल हमहू जब बराते, मुँह काल कुल छानब। छोला फुलकी जवन मिली तवन खाब। देखो भाई लोग, हाथ जोड़ के आपकी विनती है कि आप कत्तो बराते जाल करे, पेटा भर खाना खाल करे। हमरे बाऊ मतिन हागा पोका लगबा कुल तोहू सब। मैं हाथ जोड़ के विनती करता हूँ, मेरे चैनल को सब्सक्राइब करना, लाइक करना, कमेंट करना।